आ गए ना? हाँ चाची, आ गए। हम तो सोचित आहिन कि बुआ के यहाँ ठंडी में रोके रहियो, तुम तो लेवावे आ गए हो। ठीक है, बुआ को यहाँ राख लो, अपनी अम्मा के भेज दो, उनका लेवा ले जाए। अबई बहिनी के भेजियो फूफा। चलो। पानी वानी पियो, अबे तो आ ही रहा हो, अब आराम से जाओ आओ। देखे चाची, इनके यही काम रहत है। नहीं लाला। आए नहीं, बस चलो चलो होए लागे। नाते रिश्तेदार हो, आइयो बैठी उठियो कि बस चलो चलो होए लागे। तुमका जाए कि नहीं जाए? यही का है ना रे, बैठो, घोड़े में सवार हो का? पानी पत्ता पी लो तब जाओ। पानी पत्ता सब पी लिए। तुमका चला कि नहीं चला? अरे तो घर में कोऊ है नहीं, ऐसे चले चले बताए लगो। अम्मा हारे गई हैं और बप्पा बाजारे गए हैं। तुम तो फोन में कहा रहा ना कि तुम अपन पूरी वहाँ घर में पूछ पाछ ले लो, हम अबे ज्यादा देर रुकब ना। तुमको नौटंकी करना है, हमको पता था तुम जाओगे नहीं। हाँ तो दोपहरी में कहा रहा, दोपहरी में सब लोग रहे, अब तो तुम इतने शाम के तो आए हो, कह रहे चलो चलो। अब भैया उनसे बात करें, भैया रे कहा कि अगर अपने मन के करे के तो फिर अपने मन के करो, फिर हम लोगन का भूल जाओ, हम बगैर पूछे को जाब ना, समझ लियो। आए? तो सीधा सीधा बताओ ना, जइबे ना। तुम हियाँ रहियो ना, मइके में रहियो। देखिए कितने दिन रखिए तुमका। हाँ, तो बगैर मर्जी के चली जाई का उनके? आए? हाँ। हाँ, ठीक है, हम चले जात भी लौट के नहीं है तुमका लेवावे, समझो? हाँ, जब जब आओ तो तब तक तुम ऐसे ही नौटंकी करत हो। ऐसे हो सके जैसे तुम कहे हो, हैं? हाँ। तुम कहे हो, हैं? कि हम तैयार हैं, साड़ी वाड़ी पहने हैं, देखो कैसे ये पहने पहने टाले, यह सब करे हुआ नहीं मिलत तुम्हारे यहाँ, हैं? हाँ, तो मइके में आए, तो मइके में सूट न पहने, ओका साड़ी पहनबे का? वो ससुराल को हम साड़ी पहनते हैं कि नहीं? यही सब तो हुआ तुमका करे नहीं मिला था ना। हमारी महतारी कह दे तुमका बुरा लागत, ये सब कर रहे हो, घूमो टालो, ठेलुआई करो पूरे गांव में। कहाँ ठेलुआई कर रहे हैं? बोला करो, सोच समझ के बोला करो। तुम ये रहो, ठीक है? अब लेवावे ना, नोट कर लो। जाओ। हाँ। हाँ, जाओ, ज्यादा जब देखो जब यही ड्रामा तुम्हारा रहत है, लेवावे ना, लेवावे ना। यह नहीं कि हम आई मइके में अपने तुम ज्यादा बोल रहे हो, तुम्हारा ज्यादा जुबान चल रही का? का तो हम नहीं बोलते इनका, डराते इनका? हैं? हैं? हम नहीं बोलते इनका? सही गलत बात है तो कही आदमी। तुमको नहीं जाना तो नहीं जाती, तुम बुलाए हो कि चलिए हम चलिबे। तो तुम दोपहरी में आओ, आओ तो अबे तुम 6 महीना यहाँ रुके हो, 6 महीना रुको। 6 महीना रुको। गंधा जाइयो यहाँ सब मइके में रह के। हाँ, सब गंधा। देखिए तुम्हारा भाई भौजाई कब तक खवावा थी, समझो? तो बगैर कहे इजाजत के चले जाई का? जब तो क्यों बुलाया था हमको, क्यों बुलाया? भैया बप्पा रे कहिए तब जइबे ना। भैया, उमा भैया से पूछ के आए रहे। का तुमसे कहा रहा है कि नहीं कहा रहा, पूछा रहा है? ये बोकरी चरावे इतना। बोकरी चरावे। हाँ। और तो हम तो तुम सबके पास लौट के नहीं आऊंगा, नोट कर लो। देख ले इनका। हैं? चलो भेज दे आप। कितने दिन रही हो? अरे राख ले, तेरा बाद चले जाओ। ये कैसे बियाह करे रे? देखो कैसे ड्रामा शुरू, यही ड्रामा ये आदमी हन करे आवत, जब जब है यही ड्रामा शुरू। अरे उतरो और बेइज्जती ना करो हमरे घर के। अरे भेज देबे, काहे परेशान हो? पानी हो ना, तुम तो जब कोनो बात ना, ना, हम अइबे ना करते। तो जब रहे तो काहे नहीं आ रहे? दोपहरी में कहे नहीं, अब शाम के आए, अब कह रहे कि चलो चलो, जन घोड़े में सवार हैं। आदमी आवत तो घर में बैठत उठत है, बगैर पूछे जाचे चले जाए, कोऊ घर में नहीं। बियाह के पहले बातें करती रही, कहते तुम्हारे साथे रहिबे, तुम्हारे दुख में रहे, चाहे सुख में रहे, तुम्हारे साथे रहिबे। हाँ, आज देख लो, इनका लेवावे है तो जा रहे हैं। अरे ना आवा करो तो बच्चे, लड़ाई करे हो। अरे पूनम, तुम इनके चक्कर में ना पड़ो, तुम ये बहुत ड्रामेबाज आदमी है। ड्रामेबाजी अब नहीं करब तो कहिबे तुमका। जा रहे लौट के ना। जाओ इनसे। आप का करे आए? अबे तो कहत रहो जा रहे हैं, जा रहे हैं। चले कि नहीं चले, हमका एक बार बता दो। अब हम ना जीबे, तुम जाओ। आय? हम ना जीबे, तुम जाओ। चले जाबा तो फिर लौट के नहीं बे, बता दे। बहुत तेह दिखात हो ना, हैं? उतनी देर से ये सब ड्रामा कर रहे हो, जा रहे हैं, जा रहे हैं कर रहे हो, अब काहे नहीं जा रहे हो? काहे लौट लौट के आ रहे हो? अगर आए हो तो आओ घर में बैठो तो, कि घर वालन की बेइज्जती करावे खातिर आवत हो? ये समझ में नहीं, तुम काहे पे लड़ी रहे हो? इनका भेजवा दो, कह दो चली जाए, ना परेशान करे हमार भाई से, हम बहुत परेशान है, बहुत ज्यादा। दीदी ना लड़ाई करो, अच्छा रहा तो रात हुई गए, सुबह चली जाओ। अरे तो आके यही तो लड़ाई कर रहे हैं, हम कहाँ कुछ कहत रहो? एक तो इतनी शाम के आए हैं और ऊपर से लड़ाई मचाए पड़े हैं। नहीं, अब नहीं रुके का। अब हम कह रहे हैं, बहुत तेज दिखात रहो ना, इतने समय जा रहे हैं, जा रहे हैं। जाओ, अब हम कह रहे हैं कि तुम जाओ, जाओ, नहीं रुके का। ए, होई दीदी, रहे दो। अब रात नहीं, अब जाए, हम ना रुकबे नहीं कहीं। अब कहाँ जइहें रात में, दूर जाए के है, अब रहे दो। नहीं, बहुत देर से तेज दिखा। नहीं रुके के हम, हम ना रहन देबे। भेजवाओ, कहो के तो चलें। अरे भैया, अब हम नहीं जाने, तुम जानो, तुम्हार दुल्हन जाने। अब पता नहीं काहे लड़ाई करत बच्चे, जब आवत तब। तुम जा रहे हो का? हाँ, हम जा रहे हैं। अरे, अब कैसे तुम का बताएं?